इस वीडियो को शुरू से अंत तक जरूर देखें। नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। भैया, पहचाने नहीं पाए। अरे, हम सेउंढ़रस। को? टिल्लू? हाँ। अरे, अरे, आओ, आओ भैया, बैठो भाई, आओ। अच्छा, आओ। बैठो भैया। कहाँ गे लरिका? कहूँ लरत हुइहैं भैया। इस दिया आए गे। कहाँ गे रवाई? उ लड़ाई। देखियो टिल्लू भैया कैसे जवाब दिहिसी। टिल्लू। टिल्लू। लियो भैया, लियो टिल्लू भैया, चाय पियो। टिल्लू। वैसे टिल्लू भैया, घर पा सब लोग बढ़िया हैं? हाँ, घर मा सब बढ़िया। अच्छा। वैसे का नाम है इन दोनों का? राम, लक्ष्मण। आए? का कानन मा खूंट भरा है का? बड़े से ऐसे बात करते हैं। वैसे को रखा तुम्हार नाम राम लक्ष्मण? और को रखी? हम खुद रखेन। वैसे लक्ष्मण, हमका लक्ष्मण नाम ज्यादा सही लागत। अगर मन हुए तो बदल लीन जाए। 10 रुपया लेब। 5 रुपया दे पाइब। 5, चलो लाओ, लाओ। मम्मी, 5 रुपया लाओ। अच्छा, चुपा रहो। हाँ, हाँ, हाँ। अभी चुपा न सके आधा घंटा। ले बच्चा, 5 रुपया। वैसे दीदी, ई सही बात, बड़े दलिद्दुर लरिका हैं। अरे का बताई भैया, ई दिन भर हमार खून पिए रहत ही। ए भैया, बिस्कुट लियो, खाओ। अच्छा, ई बगल वाले भैया का गूंगे हैं का? जब से आए कुछ बोले नहीं। नहीं, नहीं, ई गूंगे थोड़ी ना हैं, ई शर्मात हैं। खाए पिए में तो नहीं शर्मात हैं, चाय बिस्कुट सटासट ठोक दी। ए लक्ष्मण। लक्ष्मण नहीं, राम। अब्बे 5 रुपया नाम बदला है। हाँ। याकई कंटाप मा बत्तीसी बाहर निकाल लेब। हम खुदै निकाल के दे देब। ई हैं दोनों बड़े कानूनी। आए? याक बार में सुन जावा करो। आए? तो अच्छा दीदी, फिर अब हम चलित हैं ना? अरे रुको भैया, थोड़ा ठंडा मंगाए रहेन, ले आई, पी लियो तो जाओ। आए? अच्छा, अच्छा, बढ़िया। टिल्लू। लियो टिल्लू भैया ठंडा। कहाँ गयो टिल्लू? राम? लक्ष्मण? कहाँ गयो? टिल्लू भैया? अरे, कहाँ गयो? अरे टिल्लुआ, हमरे लड़िकन का लइगा। अरे टिल्लुआ लइगा भाई, बेचारा राम लक्ष्मण कहाँ चले गयो? सब्सक्राइब करके जाओ भैया।